दतुइन कुल्ला कई के बैठी है। मुला अबहीं कौनो एक गिलास पनियो नाई देहे। अरे कहाँ मरि गवा रे मोटकी, ए मोटकी, दखिनहिया। अरे उछिन्न होई गए कुल मिला का? का बा बूढ़ा, का मारे हो गुहार लगाई डारे हो? अरे मोटका, 10 बज गवा, अबहीं तोहरे सब जनी के चाह नाई बनी। खौलत त बा बूढ़ा, लाई छोड़ दिए से मुँह में गरमे गरम का। मारे हई एक टिकाई डारे हई, बिना उखा भा नाई कि काँव, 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 काँव कौवन की नाई रट लेई है। दतुइन कई के बैठी ना कि तुरंते इनके पेट में आग लाग जात है, तुरंते चाह इनका द्या। ये बनी रहे चाहे न बनी रहे, अब ये पूरा गांव भर में जनाई गई है गुहार लगाई के। ले, खौलतिन बा, ले डाल गरमे गरम। हाँ? अरे गिलासे उलासे में छान के देबू कि भगनवा सहित पी ली। अरे जब तोहरे बर्दाश्त हुए तब तो, तोहार तो लगाए रहू कब बनाई से। उठन लाई चली जाई कि भगनवा सहित ढकुअल लिए। लइके जा, छान के लइके आवा गिलासे में है। काहे ठौर को होई गऊ बूढ़ा? जानत रही कि अबहीं चाह खौलत बा, तब गुहार लगाए रही। चूल्हा पर धरा ना कि ला तुरंत इनका दई दा। अब ना पाकी रहे हो ताई गुहार लगाई है। अरे बूढ़ के भला हुए, चाह बनाओ भारू कई दिए हैं। चहिया लइके जल्दी लौटियो, ना फिर गायब होई जा। राम दे बहिनी, बुढ़िया तो यस अकिच्छ कई दिए बा, यस अकिच्छ कई दिए बा कि काव बताई। बैठी रहा बूढ़ा, अब्बा लइके आवत हई। तीन तीन जनी हई बहिनी, और वही रसोइया में सब घुसुरी हई। अबहीं एक बूंद चाह नाय बनी के तैयार भय हमरे। अब बोली दा तो सबके छनछना उधिरात है। हाँ, मिर्चा लागत बहिनी, मिर्चा। ऐसे तोहरे सबके घरे होत बहिनी? ला बूढ़ा, घूटा चाह। बड़ी बात भाई, चाह बन गए तोरे सब जनी के। हिया लावा द्या। ला, छुट्टी मिली बूढ़ा से। कहाँ भागी है रे मोटकी? अब का करी बूढ़ा, खड़ी होई के तू का निहारी? अरे चाहिए तो सथवा खाए वाला ना है ना कुछ मोटकी। आ ला ला गाजर हाथ बूढ़ा, काव रहे घर मा? जब कुछ लउबू बहरवा से खरीद बजाई के तब तब घर में कुछ रहे। अरे पकौड़िया नाई छाने रे मोटकी, कहे तो रहे तोहने से कि पकौड़िया छानी ले है चार ठू। तेल हइये नाई, चली चली यहाँ पकौड़ी खाए बूढ़ा। कहाँ तलवा बूढ़ा जौन पकौड़ी छानी ले आई? का रे मोटकी, अबहीं 8-10 दिन नाई बीता, और 15 किलो सरसई के तेल पेराई के लायन है। कुल चुकई डारे तोन्हन। अरे बूढ़ा, जब दोनों जुनिया दुई मेर के सब्जी बनत बा, साग बनत बा, दाल छौंकी जात बा, तो तेल धरा रहे। हर तीसरे चौथे दिन तू गलका खवासी रहा थू, तो गलकवा में नाई तेल लागत। पानी से थोड़ा कौन बनत है गलकवा। अबहीं 4 दिन पहिले तोहर बिटिया आई रही, त पूरी छनवाए रहू है, कचौड़ी छनवाए रहू, पकौड़ी छनवाए रहू, फुलौरी छनवाए रहू। तौ कौ कहत हो कि तेलवा चुकई डारे न? का वही तेलवा हमरे सब नहाई थे, जवन तेलवा चुकी जात है, कि पी लेई थे का लोटा? हाँ? रोज आइटम पे आइटम बनवाबू तो चुके तो हइये बूढ़ा, कितना दिन तक धरा रहे तेल। देखत यह बहिनी, इतना ना हमरे घरे भरा जरा रहे, तोहने के सबके बहिनी और दलिद्रपन पकड़िया रहे। अब ये बहिनी हम छूछे चाह पी लेई। आ छूछे चाहिए काहे पीबू बूढ़ा? एक आध दू ठिन हुआ माछी मार के वही में डाल लिया। जाए कुछ मेलौनी चाहे के साथे। मोटका ज्यादा उल्टावासी बोलबू, तो ये चाहिए उठा तोरा खोपड़िया बहाई के बब्बे। भतार काटो, माछी मार के खाई ली। ये चाहिए मछिया मिलाए मिलाए खाते का, तब बैठे जाना थे। कि तोरे नैहरों भौजैया इजे दिया कि चाहिए माछी डाए डाए सबका। अरे मोरी बहिनी, हमार बोलिया तो बूढ़ा हमरे ऊपर दाग दिही। चली बहिनी खा सकी ले आई, ना बहिनी भद्दरे बाय आज। आई बहिनी कुछ देखी घर में हुए, नमकीन समकीन तो ला के दे दी बुढ़िया का। हाँ, ना तो बुढ़िया हमार खोपड़ी खाई ले। भतार काटब, झलका बोले आवत ही हमका झलका। देखत हऊ बहिनी, अबहीं तक बुढ़िया घुरते बा। डर तो लागत बा बहिनी, मुला जात हई दे आओ। हेलो बूढ़ा, पारले बिस्कुट, यही से बोरी बोरी खाई है। मोटका हम गदहरा ठहरी हई, नींद भरे लड़िका भय हई, बिस्कुट दई के हमका परझावे आ हऊ। जा, ले जा अपन बिस्कुट, डाल ले आती माँ। हाँ, हिरे मोरी दैया, देखत या बहिनी, बूढ़ा टूढ़ा का गुस्सा, बिस्कुट अबे उठाए के बहाई दी। ना खाए के रहा तो कह दे तू ना खावे बूढ़ा, कवन जरूरत रही बहावे का? कहन चार ठो पकौड़ी छानी दे तो ना छानी, ला हई बिस्कुट खवावे हमका मोटका। इन भरे के गदहरा हमका समझ ले हई सब जनी। ना खाबू तो ना खा बूढ़ा, उखारी परा। चल खाई हम खाई लेब। हाँ नहीं के। हाँ लइया, खाई के मोटा मोटकऊ तू। वही दुबराने जाती है। और का, खात तो है ये बूढ़ा। एतना जोर से पकौड़ी खाए के मन कहत बा, कहे पकौड़ी छानी ला, पकौड़ी छानी ला। मुला जऊ कहा एक्को मिली छाने हुए, रोज तेल घटा रहे रोज हमरे। अब बहिनी जबले जोर जांगर रहा तबले जौन बनाए खाए पाएन बनाए खाए लिहन। अब पतोहू के राजम बहिनी झंखे के परत बा, त बहिनी जबले जोर जांगर बा देही मा, तबले जौन जौन मन कहे आपन बनाए खाए लिया जा। नाय त बहिनी बुढ़ापा में कौनो भरोसा नाय ना कि पतोह सतोह पूछिहैं कि ना पूछिहैं। बहिनी, या बहिनी। के है भैया? अरे अम्मा, पा लागी। ए भैया, हम चीन्हि नाय पावत हई। अरे अम्मा, हम झिनकू के मामा। अरे भैया, अबहीं का चीन्हन। आवा, आवा भैया, बैठा खटिया पे, आवा। हाँ, हाँ अम्मा, बैठत हई। इहे अम्मा धई दी त बैठी वही लागे। अरे भैया, कहिया से आम बेचै लाग्या? बगिया मा से तूर के लावत हया कि खरीद के? अरे नाही अम्मा, हम आम नाई बेचत हई, तोहरे सबकी खातिर लाए हई। आहि रे मोरी मैया, ई मोटकी के भैया तो बड़ा नीक नीक आम लइके आ हैं। उहौ दुई झउआ भरी के। अरे अब तो मजा आई जाए खाए मा। अरे भैया, ई कुल के कवन जरूरत रही? अरे काहे ना आई जरूरत रही अम्मा, जो अपने पेड़े महन्ना आम फरा बा, सब खाए खाए गाँव देश निहाल होत बा, तो नातो बात के तो खाए के चाही। हाँ, हाँ, भैया बतिया तो सहिए कहत है। जानती नहीं आय अम्मा, ऐसा ही तो आम के सीजन चलत बा, तो मारी आम, मारी आम, भदरान बा बगिया मा। अरे घर में जान ला, काय काय एकदम कचाई गा है। तो मलकिन कही कि लई जाते आ, तंची दीदी के पहुँचाई देता है अम्मा, गेद गदहरा है, चार ठू खाई ले, खाई ले उनहु समन। हम कहेन, "लइ जाई दे आई बहिनियो खिया।" हाँ, तोहरा सब खाई पी ले आपन। अरे भैया, भले किया चला आया। अच्छा, धई दे वही टोकरिया, आवा बैठा। अरे अम्मा, पहिले बलावा बहिनी का, अम्मा लइ जाए के घर में धई दिए। हाँ, तो वही लागे फिर बैठी। मोटकी, ए मोटकी, अरे देख रे मोटकी, तोर भैया आ है बड़का, आम लइके। आहि रे मोरी मैया, हमार भैया इतना आम लइके आ है। ले बहिनी, तोरे ताई आम ला है ढेर कुल्ले पक्का पक्का। हाय रे मोरे बीरना। ए मोरे बीरना बहुत निक कइला, चौपक्का पक्का तू आमवा ले आइला। ए मोरे बीरना। हाँ? कलमी अमवा खाई के बहुते मन कहत रहा, ए मोरे बीरना। अरे छोड़ बहिनी, छोड़ गोड़वा, अब रहई दे रोवे का, बहुत रोए। छोड़ बहिनी, छोड़, ना गिर जाब अब्बे टोकरिया लइके। देखत हऊ ललका जीजी, बड़की जीजी का भैया केतना आम ला है। अरे छोटकी देखत तो है। अरे रामो, अरे, अरे भैया सम्हारा, सम्हारा, नाई गिरी टोकरिया हमरे ऊपर। ए छोड़ बहिनी, छोड़, छोड़, नाई टोकरिया अब्बे गिरी अमवा के। नहीं जा भैया, नहीं जा, टेंशन ना ला, हम पकड़त हई। अरे राम हो, जीव बचा कैसो कैसो, ना आज तो गए रहन काम से। अरे अब खड़ी होई के लखतिन रहबू कि जाबू चाह वाह बनाई के लउबू मोटकाऊ? भैया बैठा तू, हम जाई पहले ठंडा ठंडा पानी लेके आई, तो वही लागे चाह वाह बनाई। हाँ ठीक बा बहिनी, जाओ, जाओ लइके आओ। अब पियसिया तो बहिनी लागी नी बाय। जा ले आ दहिनाई, जा तनने पनिया ले आ ठंडा ठंडा, हम जाई तब तक चहिया धई देई, पाके लागे। आई जीजी पनिया तो हम लौटी नहीं है, मुला आमो हमहू खवायु, ना अकेले अकेले कुल खाई ले। आए खवाउब काहे ना बहिनी, तहूँ का खवाउब, ललकी का खवाउब। अच्छा जीजी ठीक बा, जा तू भैया से हाल चाल पूछा, बैठ के बतला, तब तक हमें सब चाह पानी लेके आवत है। ए जीजी, कहा तू तो भैया ताई न हुआ चाटी पकौड़िया छानी देई। हाँ हाँ बहिनी, शुभ काम मत दिया काहे का, हमें कौन पूछे पछोड़े वाली बात है, छान दे बढ़िया पकौड़ी भैया ताई हमारे। ठीक बा दीदी, जा तू बैठा, हम परेशान ना हो, हमें सब कुल कई दिया बा। और सुन, वही रसोईया में जौन 10 लीटर वाला डब्बा बा, वही में बा तेलवा, वही में से काढ़ी के और छान ले पकौड़िया। गरमा गरम चाह पकौड़ी लाई के दे हाली सनी। आई भैया से हाल चाल पूछी। तो भैया माई वाई भौजी वौजी सब भले हैं? अरे हाँ हाँ बहिनी, सब भले हैं। भौजी हैं घर हैं कि नैहरे वैहरे गए हैं भैया? अरे नाही बहिनी, घर ही नहीं, इतना काम रहत है घरे, कहाँ नैहरे जाए के उनका फुर्सत बा। गए रही 10-15 दिन रह के आई, अब शायद बहिनी अमवे खूब भदरान बा, तो सब बटुरा हैं खाए पिए की ताई। अरे बस्ती वाली बहिनी आए बा, सुल्तानपुर वाली दीदी आए हैं बहिनी, बस खाली तोहरे कमी बा घरे, और सब इकट्ठा होई गबा। का करी भैया, हमरे घरे के भरम जाले कुल अलगे बा। हाँ, गोरे बछरू से नाई फुर्सत मिलत। अरे कहियो मौका निकाल के चली आवा बहिनी। हाँ, 10-5 दिन रही ले, आपन आम वाम खाई ले बढ़िया। कटहरा उटहर बहुत ऐसा ही तो फरा बा अपने। हाँ, खूब पक्का उक्का कटहर पाकत बा पियड़े में है, उहो खाई पी लिहियो। हाँ, ठीक बा भैया, अब कहियो फुर्सत निकाल के आउब हम। हाँ, कटहरवा तो हमका निके लागत खाए में। और भैया, गेद गजारे सब ठीक है? हाँ, हाँ बहिनी, गेद गजारे सब सही ठीक ठाक हैं। दीदी, भैया का खाए गरमा गरम। ला भैया, हाली से पानी पी ला लड्डू खाई के। हाँ, बढ़िया मोतीचूर का लड्डू हुए दिया था, बनाए रहन तोरी ताई। ओकरे बाद ला गरमा गरम पकौड़ी खा। मोटकी तो कहत रही तेलवई नाई ना, तब कहाँ से तनी पकौड़ी उकौड़ी छानी लाए? देखत यहाँ बहिनी, कई रोज से हमार पकौड़ी खाए के मन कहत रहा। कई आखर एन्ने से कहन छानी दे, छानी दे। मुला एन्ने जौ कहा बहिनी कि पसीजी हुए, हमका चार ठो पकौड़ी छान के नाय खवाए पाई एन्ने। हमारी ताई कहीं बहिनी तेलवे ओराई गबा, तेलवे नाय ने एक्कौ बून। और जैसे बहिनी इनके भैया आए, देखा तुरंते पकौड़ी उकौड़ी छान के आई के। ले, ले, खा भैया, खा। का रे मोटकी, ताई तो कहत रहे तेलवे नाय ना, तब कहाँ से पकौड़िया छानी गए? आहि रे मोरी मैया, अब का होए बहिनी?